रुक जा सार, नाहीं मारी डारब। अरे हम दरोगा बिगाड़ू रंगदार होई, मोहम्मद मारब साले। पकड़ो सिपाही सारे का। भागत हो तो, भागत हो तो, चोरी कइके भागत हो। हमरे बारे में तोहे का पता है? क्या हुआ? अरे, पहले बतिया सुनो। चोरी करबो तू हमरे इलाका मा? अरे साहब, हम नाहीं चोरी करने, हमरे भाई का हुआ यार। एकरे पहले जो दरोगा जी रहे, लूज रहे, अब बहुत टाइट दरोगा हन हम। तोहरे छत का लोड़े मिला दे, बेंगुना लागी। अरे साहब, हाँ। कुछ नाहीं किहन है वहाँ। तू चोरी किया हुआ है, हमें खबर मिला है। जेब चेक करो सिपाही, जेब चेक करो साले का। सीधा खड़ा हो साले। हाँ साहब, तू ही मोबाइल चोरा है साहब। अरे बाप, कहाँ चुराए हो? अरे ये हमरे भैया, भैया का हुआ है, भैया का हुआ है। अरे साहब, भैया का हुआ है। अरे हमरे कहाँ भैया बाहर कितना मोबाइल चलावत है? अरे हमरे तो तीन भाई हैं भाई। हे सिपाही। सही सही बता ना, मार मुंह में। ए सिपाही, हाँ? हम बिगाड़ू रंगदार दरोगा होई। हाँ, क्या सच गुंडन का गड़िया में डंडा खोद देत है, ठीक है? साहब रुक जाओ, साहब का बहिना जानते हो, अच्छे अच्छे मुजरिम के वाला रकम हम मूत मारी नहीं। ले चलो इनका थाना पर, चालान काट के लगे भेज दी। चल सारे, चल। हरामखोर साले। हाँ, सब ठीक है, अपने बताओ। बढ़िया बाटे, खाना वाना खाए हो? खाना वाना तो खाएन, लेकिन भूख नाहीं मिटा, पता नाहीं काहे। अच्छा, याद आवत रहा तोहार, पता नहीं काहे बहुत ज्यादा आज। मने तो तुही याद कर रहे हो कि हमहू याद कर? अरे तुहे दुइ दुइ जने याद करत है हमरे एक्के शरीरिया में, जानेमन। अच्छा। तू नाहीं जानत हो। अच्छा। एक ठो बड़ा बाबू, एक ठो छोटा बाबू। बड़ा बाबू, छोटा बाबू। हाँ, एक ठो छोटा बाबू नाहीं है? हाँ, और तब का और सब बढ़िया है। कुछो ना, यही बैठा रहेन और कुल रहे जो नवे सथियवे है। अच्छा, सब वही बाटे? हाँ, सब यही है, सुनत है तहार बतिया। उन्हों कुल कब्बो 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 रिसियाई जात है। अच्छा। अच्छा, ये बताओ ई का? कि जैसे अगर आस पड़ोस में केहू हुए, बहिन हुए तोहरे, साली हुए, सहेली हुए, तो सटियाए दे, तो दुइ मिला आगे पीछे लाग रहा थे, तो कुछ काम उन्हों कुल के चल जात। अरे, करवाई दे, काहे टेंशन लिया थे? कहिया मिली तुमसे तब? तो मिल लियो आज संझवा के। तब संझा के 2 बजे वही गुफा में आई। हाँ, ठीक बा। जौन गुफवा है, भैरव भैरव झाड़ी लाग है। हाँ, हाँ, जानी के जानी। हाँ, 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 बस, बस, ठीक है, ठीक है, ठीक बा, ठीक बा। ठीक, ठीक। दिल्लगनी, कहाँ चली गए? का बप्पा? कहाँ जात हो? खाना दे दियो। काम बाटे थोड़ा जरूरी, हम जाए के पड़ी बप्पा। अरे खनवा दे दियो तो। अरे जाके निकाल के खा लो बप्पा, हम आई थे। कौन ऐसा अर्जेंट तुम्हें काम आई गए? भाई। हाँ। भाई का है ना? हाँ। आवत जात है बहुत जने, रुको ही। हाँ। यहीं बुलाए हम। हाँ। अब आओ वहीं। तो तोहरे तो तनिक हिसाब किताब से देखा करो। अरे तू आज हम चलब भाई। कहाँ? हम देखब। का देखबो तू? जौन करत हो। अरे सार, मने वो करे वाला देखा जाता हो, का देखे को तो जाते, हमार मोबाइल ले लो, दोनों जने अपन बैठ के वो सर्च के कहीं जब तक देखे हो। हाँ। ऐसे काम नाहीं चलत है। तो नाहीं चलत है तो कहाँ से हम पैदा कर दी भाई? लिहा चलो यार एक दिन। अरे हम उसे कहन तो रहा कि दो ठो और कहूँ सेट करवाए दियो। हाँ। अगले महीने में सेट करवाए दिया। पक। अरे यही ना दोनों जन के भैया। हाँ। हाँ, पहले एक ठो करवाई, तो एक मा दोनों जने काम तो जब हम पटाई तो तुहूँ का परी रखावे? हम तो अइबे करब रखावे भाई। ए, हाँ, ना तो हुआ। एक पटवई है तो हम आगे से जो पीछे से। हे भाभी आगे। आ भाभी ऐसी खड़ी हो। ऐसी खड़ी हुई है। दूर हटो। इतना दियर काहे लगा दी जानेमन? दियर होई गा बप्पा, रहे आवई नाई दियत रहे वो जल्दी। हाँ। ये हथवा हथवा तहार काहे थोड़ा कड़ा कड़ा लागत है, हम नाई जानता। कही थे कि जैसे हथवा में ना साले नहीं का हमरे अप्पा काहे छतिया हथवा धरत ही सारे। हरामी साले ने कहा ना बर्दाश्त हो तो चला जाओ, वहीं बिल बना है, हम साथे लेके आए ना तोरे सबका, बताई दी बदतमीजी करबो तो। देखो तू ना गुस्सा होयो, ये कुल जान लो भाई, नवा नवा लड़के हैं। हाँ, हाँ, तो बात बात पे इनके कुल का सिस्टम हैंग हो जावा करत है। अरे भाभी, पटवाए दो ही। हाँ? पटवाए दो एक दिन का। अरे टेंशन ना लियो, कहित बा अगले महीने में करवाए देबे। तो ना हो ना भाभी, तो अपने छोटकी बहिने लाई परस कराए देती हूँ। नाही, वो तो लोगन से ना नाही। कराई। कराए दो। गौवा माँ की है। जेकर सारे कराओ चाहे ना कराओ, हमार कराओ बस। हमारे यहाँ जल्दी सब सिस्टम। ना, दोनों जन के हम साथे करवाए दिया। और चलो जानेमन, अब तो हम घर तंगे उठाई ली। नहीं, हम ना, हम तुम्हें ऐसे उठाई ली, नहीं चलो। यार। ए भाई, ए सेफ्टी अरे देखो, आज, आज ना आवे। सेफ्टी नहीं लियो भाई। आ, ओह कहे। तब मजा आएगा भाई। बहुत मजा आवा भाई। लेकिन हाँ। इतना देर ना लगावा करो यार। तो का करी गयन यार, पहले वल्लन बैठन। हाँ। हाँ, पता वल्लन बैठो, पीछे कहो तो बच गए, नहीं तो मार दिया भाई। अरे, अरे का करत हो, साहब। मंडई करत हो? चढ़ाए देबो। साहब, ई बताओ। का रे? ये मने आम पब्लिक चश्मा लगाए लगाए रोडवा छकाई चलत हो, तोहरे बाप का रोडवा हुआ है? अब केकर रोड? चढ़ा दे तो 3:30 हो जाए हमरे हुआ। का पता है हवलदार साहब कितना टाइट बाटे? हवलदार हो यार कि दरोगा? अरे, पहले हवलदार हो। कि दोनों जन में के हवलदार हो, के बड़े साहब? बड़े साहब हैं, हवलदार हम। हाँ, तो हम तुमसे बात नाहीं करब, हम बड़े साहब से करब। लेकिन स्टारवा तो इनके लाग है। स्टार पिस्टार से नाहीं मतलब है। वो लगवाए लीन, शौक होई ना कि हम बड़े साहब होई ना। अरे चूतिया यार, शौक में लगवात है क्यों? तब का करन हो तोहरे? हम गए ना, यार, हमारे यहाँ घर है, यहाँ पे हम गए ना। खेत देखे गए। खेत देखा अपन जंगल में। तो तीन जने गांड जोर के खेत देखे जात हो। और साहब, चश्मा देखो, चश्मा। तब साहब खुद ही चश्मा लगाए हैं, तब झापड़ दिया, चश्मा उतारो। ले सिपाही, चश्मा लियो। हाँ, बहुत दिन से दरअसल बात ये है ना कि वैसे एक ठो काला काला साँड़ रहा, तो ये इनके जाए। काला साँड़, काला साँड़ पूछे, आज हम बकचोदी करत हो। काला साँड़ पूछी तो साले। ना बोल रे, ना बोल रे। लबर लबर कर। ए साहब, एकर देखो बरवा कितना हैप्पी कटिंग रखा है बाटे। दू चार नहीं, ए साहब, हमार बप्पा कटवा दी ना, ले जाई। साहब, अगर इजाजत जो तो एक झापड़ मार ली। मार लियो। मार गई साहब। ई बताओ, अबहीं तोहार उमर है, साले घरे खाव। ये जुल्फी कटिंग के करा लगाओ क्या? ये जुल्फी कटिंग के करा रे? साहब, कैंची अंदर निकाल के काट दो तो। नहीं, हम कैंची ना, कैंची या, ये जुल्फी देखो। अरे, या देखो साहब, नाऊ का काम करते हैं। हम तो कुछ कहते हैं ना साहब, जौन तोरे फैसला करो। या देखो, ये सब साले रंगबाज हैं। साहब, जौन पहले नौवा के कमवा करन नहीं रहे हो, वही के हिसाब से कुल कबरवा काट दो। चुप रहो यार सिपाही। नाऊ रहे हो पहले? अरे साहब, पहले नाऊ रहे, दाढ़ी बना बकचोदी ना करो। अच्छा, गलती हो गई। हाँ। तो साहब, इनका सबका कौनो केस में देखो, नहीं साहब, अंदर बाहर नहीं करे के, सुन लो बात। हाँ। जैसे कहूँ आओ जाओ, हाँ। तो अलग अलग आओ जाओ, तीन जने चार जने इकट्ठा ना आओ जाओ, और वह रोड छकाए, अब भाई कौनो गाड़ी ना मानो तो चलो दिखाई दी, खेतवा भर चरे लिए थे, तो अकेले भी हम भगाई दी। एक बात हम साँड़ बहला आवत है, काला है साला वो। जब स्कूले का छुट्टी हुआ था, तब ये सारे ही सेंट मार के रोडे पे यहाँ रंगदारी करत बाटे। वही बात है, वही बात है। हाँ। हम ना रहे साहब। कहाँ रहे? साहब, हम दुइ दिन समझान, सारे नाहीं मानत तो हमार गलती है। गए रहा दुई जने ये सब। तू सार तू ना रहे। हम कब जाई थे भाई, हम तो कब्बो ना स्कूले गए। फुसुर फुसुर ना करो, वो झापड़ मारा कि आँख निकल आई जुड़ता है। साहब, ये सब सारे बहल्ला हैं, यक्को ना। चल साले, अपने अपने घर जाओ। चलो, चलो, चलो। दिखाए ना परो ना, हम बहुत मारी है साहब। जा रहे जुल्फा, जाते ना। जाई था। जाई था। हरामी साले। फिर साला स्विच ऑफ, ई का बात है? एक हफ्ता स्विच ऑफ है, बतावत है। और भाई, का भाई? ठीक है। बड़ी टेंशन में दिखात हो आजकल। अरे तब का करी, टेंशन वाली बतिया है भैया, तब का करी? का भाई बताइबो? अरे वह हमार मलवा। अरे लाई गई छोड़ के कोनो। बा, छोड़ के ना आई गई यार। हाँ। एक हफ्ता से फोन करी था, स्विच ऑफ, स्विच ऑफ जात है। तब वो भाई दूसरे से पट गई। नाही भैया, वो दूसरे से ना पटी, वो जे मरे कसम खाए रही हमरे साथे। तब? तब का करी यार, तोहरे सब आई को कुछ सहारा है? हम पता कर सके थे यार, तो कोनो जुगाड़ से। लेकिन ओकरे लिए खर्चा दिए पड़ी। खर्चा दे दिया भाई, 500-500 दोनों जने ले लियो। और हम तो कहते चला जाओ करे घरे दोनों जने। मारो लियो तो हम व्यवस्था कर दे पूरा, मारो। हमरो संते मरवा लियो। 1000 मार दिया ना, तोहरे दोनों जने जाओ उनके घरे कौनो भी तरीका से। बस, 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 बस। पता करके हमें आओ, बताओ कि का माहौल वैसे चलत है, मोबाइल वोबाइल। अरे तू टेंशन ना लियो। ठीक है, ठीक है। मौसिया जौन तहार रिश्तवा बताई ना, लड़कवा दिए ख्यान है, तो सदिया कई दी उसे। नाहीं पप्पा, अभी हम शादी वादी नाहीं करबे। ई काहे? वैसे अभी हमार नाहीं मन का शादी करे। जिससे जमाना बहुत ले लियो ही। शिलाजीत ले लियो। अरे ऐसे बैठ, ऐसे बैठ। रुकबा यार पहले। उत्ते हो जा बच्ची। अरे भाभी, का हाल है? दिखाओ, का बेचत है? हींग आए भाभी, अच्छा? अरे बहुत दिन हो गए, हींग ना मिला, बताओ भैया, दिखाओ। हाँ। साथे में शिलाजीतो है। नहीं, शिलाजीत नहीं चाहिए। ना करो यार। शिलाजीत का करब? मैं मेहरारू लड़के, लड़के हैं, लेकिन मेहरारू बंदे नहीं। फोनवा। देखाइबो? अरे देखाई थे, तनी भर सोता उता देबो। फोनवा अभी तक बना ना आई ना, स्विच ऑफ जोन पूरा पड़ा बाटे, बैटरी वैटरी निकर गवा कुल। अरे तो देहन बनवा का आ जाई काल। तब वो है। तो हिंगिया चाही? मने झूठ बोली थे। नाही, का कर नहीं चाही, डलिया में नहीं डलतू ना। धरा, अब हम एक डिब्बी धरे हैं। तब काहे नहीं डालत ही? हाँ, अब डाल दिया कर, मने कहाँ डाल? ना, ले लियो। और लेके धइली। ले लियो हल्का सा। नहीं, नहीं, हमें नहीं चाहिए। अरे तो ले ली ना। जाओ भैया, कहूँ आगे बेचो तुम। हाँ। हाँ। जाओ भैया, जाओ। तब ठीक है, लेकिन देखो जल्दी करो। और कहाँ रहा तो तोहरे सब? अरे हमरे बहुत जल्दी कही जाई, टेंशन हाँ। कहाँ जल्दी कही जाई? अरे जैसे खाना पानी बढ़िया से बनाओ करो, हिसाब से बनाओ करो, ज्यादा हींग छोड़ा करो मा, तब मजा आई खाए मा। अच्छा। तब? नेपाल से हो ना? नेपाल से, हाँ। नेपाली वो बहुत बढ़िया बेचत है हिंगिया। तब वही तो हम हींग बेचे थे, लेकिन अब ले ही नहीं कहा थी ना आपके बिटिया तब का। चलो, अब की टाइम आए हुई, हाँ। तब दे दियो। पक्का? अरे, तो पक्का भैया। पता नहीं कब आवा जाए। ना, ना, ठीक है, आवा जाए, जल्दी ना। रखा है, ले लिया तो खराब हो जाए, हाँ, हो जाए। हाँ। मोबाइल जल्दी बनवाए दो। चलो भाई। उन्हों सारन का भेजन है 3 घंटा। हे भाई, बहुत बुरा भा यार। का भा? मोबाइलिया खराब होइ गवा ओकर आज 4-5 रोज से। ना का हम स्पष्ट बताओ कि जैसे गयो तब का भय, कौन कौन चीज? गए रहे हम हींग बेचे। लेकिन एक बात और है ना, ओकर बपवा शादी बियाह बात कर रहा कहूँ। अरे नाही, बहुत दिन से वही कहत है, उ नाई करी भैया। नहकारिस भाई हमरे सबके समनवा है। हाँ। हाँ। नहकारी रहा ना? नहकारिस, कहिस कि भाई हम नाई करब। दिल और जान से और कहा थी ना? हाँ। कहा थी कि बन जाई मोबाइल तब फिर फोनवा करब, लेकिन यार पता नहीं कहिया बना। नहीं, नहीं, तब करी, ऐसे चक्कर और खराब हो गया रहा ना। हाँ। तब लाइटर से काम चलाए ना, तोरे सब जब परदेसवा रहे हो। लाइटर से ही कौन मेर? लाइटर भेजवावा रहे, उ बाहर से भेजे, हम यहाँ से भेजी। तब करी, तब कौन टेंशन है? तब चलो और का? हाँ? चलो तब। चलो ठीक है, तब जस वही बताई। हाँ। अब की करिए तो तोहरे सबका हम सिस्टम बनाए दिए भाई। ठीक, ठीक। का करे, हमारा खावा जाए, छोड़ दे। बस, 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 और कौन से में कौन मोहब्बत है? चलो। तब। ठीक बा। अरे, वो मोबाइलिया खराब होइ गवा रहा ना, हाँ, डिस्प्ले ये चला गवा, नहीं तो स्विच ऑफ बताओ। अरे, बनी गवा बाटे, अब बातचीत होई अब। का बतवाथी रे? यही खातिर मोबाइल, मोबाइल चिल्ला रही हो? हेरा मोबाइल। का बतवा रही? कौन रहा रे? कहाँ बतवा रही? कहाँ बतवा रही रे? यही खातिर का रे हमार बियाह शादी ना किया हो? हाँ? अब मुँह में बाकी वही चाहे, कहाँ बतवा रही रे? आज के बाद न घर से निकरे हो, न मोबाइल छुए हो आज के बाद। का घर में? रोज बहुत ज्यादा ओकर तो आज मिली गा है, जाइत अपने बाबू से आज बताई दिए बिल्कुल। हेलो। हाँ बाबू। का भवा? का कही, जब फोन करते ना है तो वहीं से। तो कैसे फोन करी? बप्पा हमार जान गए, हम मोबाइल वोबाइल छुअर लीन है। जान गए? तब और का, चुप्पे से लइके आन। कैसे हुआ जंगलवा में सिस्टम बनावा जाई? अब कुछ ना, अब तू ही सोचो का होई, हम ना जानतन। बप्पा हमार कहिन कि घर से बाहर ना निकरे एक बार। वही बीच में यहाँ 4 दिन बहाना मार दिहू। ना आया। तो मोबाइलिया खराब रहा, जैसे बना वही इतना तोसे बतियात रहे, तुरंत आके छुअर लीन जान गए। और सुनो, शादी करवावे कहा थिन कहूँ। नाहीं, नाहीं बाबू, शादी ना करे ना, नाहीं तो हम मरी जाब जहर खाई के। तू तो जानते हो कितना मोहब्बत करे थे, जवान कह के तो हम 3-4 दिन दूर से ना आई है। हाँ, तो अब बताओ का होई? अब का बताई, अब कहाँ पे तो रिसिया जाबो। काहे रिसिया जाब बताओ? वैसे हमहू ना रह पाइब तोहरे बिना। तब एक काम करो ना। चलो भाग चला जाए। अच्छा, तो कब? हाँ। कब का हुआ? चट मंगनी पट बियाह। हम गाड़ी लेके आई तो तू आओ वही खड़ौता। हाँ, हाँ, ठीक बा। अब वही चला बिहाना और रूम लीकर हम बेचब सब्जी। हाँ। दिन भर और रात के चाँद पे सोवा जाई। हाँ, ठीक बा, ठीक है बाबू, तो वही रोड में मिलो। पता नहीं कहाँ रह गई दादा, हमें अब्बे केउ देख दाख ले तो अब्बे गोड़वा हथवा तूर के नहरूम कइ दिए। कहाँ रह गई रहा? कौनो मेर बच के आए ना, चलो ना बप्पा हमार आई जाइए अब्बे कहूँ तो से। काहे इतना रिसियान ही हम ना जा पाई? चलो कही दो पहले तू। लुधियाने चलब। हाँ, हाँ, चाहे जहाँ चलो, लेकिन यहाँ से तो चलो पहले। रूम सिर्फ चौकी भरे खाए बस, वही में जिंदगी काटे के हमरे दोनों जन का। का करही के, फिर वल्ला बैठा रहे के, वह हमार लक्ष्य है। कहाँ चली गए? दिल्लगनी रे, ओ दिल्लगनी, कहूँ नाहीं देखा, 3 घंटा से हेरित है, यहू कुल नाही, पता नहीं कहाँ चली गए। हमें लागत है कौनो गलत कदम उठाए लीस। अब का करी, लागत है हमरे साथे गलत कइ दीस। अब हमें जाए परी FIR लिखावे, यही लागे जाइत है। ई बिलान दास भाई का फोन आवत है। हाँ भाई। हेलो। हाँ बिलान दास। अरे भाई, एक ठो बहुत जरूरी चीज बतावे रहा तोका। अरे वो सब छोड़ा, और बताओ हाल चाल, वो उनका का? तू बहुत साथ दिहा, ओकरे लिए बहुत बहुत आभार व्यक्त करी थे तहार। शुरू लेके आखिरी तक हमार साथ दिहो, दिहो कि नाहीं दिहो आज तक? तब यार, आओ भाई, जहाँ कहबो तहाँ खड़ा रहब। मने कौनो बात है, चले के मिले? हाँ, बात यह रहा कि जेकरे साथ हम मिले ना जा रहे हैं, हाँ, हाँ। उनका हम लेके भाग आए हैं, जाई थे। भाग आए हो? हाँ, भगा लियन बाबू। मैं तो तू सार हमरे पर लगा लाड पकड़े फोन करे हो। नहीं तो जैसा साथ दिहा रहे तो हम धन्यवाद दिए गए थे कि यार हम अब सार हम पियला जाब तुरंत हो पुलिस वाले पियला थी। हेलो, ई सार पेलवा दी, सब भाग दियो, ना तो पकड़ा जाब तो मारी है पटक पटक कर। दिमाग खराब हो गया, इतना गर्मी लागत है। ये हमरे लगा काव करत है, बुचुदी बेजुनिया। हेलो। हाँ भाई। और का हाल चाल है हो? बहुत बढ़िया है। आज के साथ मोहाई गयो? अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभार व्यक्त करित है तोहरे सबके भैया, तोहरे सबके चलत ई काम हम कइ पायन। अरे कवन काम यार? यह काम भैया जौन है, जैसे हम मिले जा रहे हैं जंगलवा। हाँ, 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 हाँ। उन्हें हम भगाए लिहा जाइत है लुधियाना। अरे तो तू लाड़ पकड़ के हमरे लगा फोन करे हो यार। तो काहे ना करी भैया, जब तोहरे सब शामिल हो ओमा। भाई बकचोदी, हम ना शामिल हो मिले, हम यार हमरे लगे फोन ना करो। बहुत बड़ा हाथ रहा, तब आज हम भगाए पाए, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। नहीं यार, ए, नंबर डिलीट करो ही लगे। सिपाही। हाँ। कुर्सी निकारो, बैठी। अच्छा, ठीक। हल्का मिला है कि घूमत घूमत पूरा दिमाग अपसेट हो गया। साहेब। हाँ। नमस्ते। नमस्ते, का हाल है? का बताई साहेब? कहाँ रहे हो? सनपाता काहे हो? बताओ जौन बात हुआ है। सनपाते वाली कहानी है भैया मेरे। का है? साहेब, हमार बिटिया सुबह में गायब होइ गई, अभी तक नहीं मिली, पता नहीं कहाँ चली गई। कुछ पता है कि क्या मतलब भवा है कि का भवा है? अब एका कुल बारे में हमें नहीं पता है साहेब। हाँ। जैसे मोबाइल वोबाइल चलावत रही? हाँ, मोबाइल एक दिन कहूँ बतुआत रही। हाँ। तो ऐसे देख लेना तो हम मोबाइल छोड़ लेना साहेब। मोबाइलिया है? हाँ, है। निकालो मोबाइल। या तो यह मोबाइलिया हो साहेब। देखो सिपाही, कहाँ, कितना देर, कैसे कैसे बात भय है? वका तो साहब, एक नंबर पे यहाँ लगभग आधा घंटा बात भवा है। हाँ। फिर वही नंबर पे यहाँ 15 मिनट बात भवा है। हाँ। हाँ, लास्ट नंबर यह हुए। अच्छा, और अच्छा। दुई नंबर में अननोन नंबर से आते हैं। हाँ। पर 10-10 मिनट बात भवा है। अच्छा, अच्छा। हाँ। तो कैसे ठिकाई अभी? तो एका सर्विलांस पर लगाई तो पता चल जाई कैसे कैसे बात भवा है। बस, बस, सही कहो। पकड़ यहाँ तुरंत 2 मिनट तू में। जाओ। हाँ। जैसे मान लो हम छानबीन चालू करी थे। हाँ। और जैसे पकड़ में आए, हाँ। तुहें बुलाई थे। हाँ। आपन नंबर दे दियो। ठीक है, वो एफआईआर वाला लिख लियो साहेब। अरे वो लिखा है, जान लियो। अच्छा। मोबाइल में लिख ली थे। जैसे का नाम है तोहार? हमार चिरौजी नाम है। बाप का नाम? घुरहू। घुरहू। और गाँव? गाँव नब्बन जोत। नब्बन जोत। और लड़के का नाम रहा? दिल लगना। जैसे कोई के ऊपर कुछ शक है? अब शक वक का है साहब, वह मोबाइल पे एक दिन बतवा देखेन ना। हाँ। अब हम और कुछ ना है पता है। टेंशन न लियो, तोहार लड़की 2 घंटा के अंदर मिल जाए। चलो ठीक है, मामला हैंडल हो गया, बहुत टाइट दरोगा हन हम। ठीक है सर। हाँ। दरोगा जब मारे लागत है ना तो अच्छे अच्छे कसाब उतर जात है। हग हग मारे नहीं, तू जाओ घरे। ठीक है जाओ, साहब। जब लड़की बरामद हो जाई तो फोन मिलाई देबे हम तोहे। ठीक है साहब। हाँ, चलो जाओ। सिपाही, बैठो ना, आओ। चलो, चलो, तत्काल काम करो। सिपाही, पता नहीं कहाँ चला। साहब, साहब। हाँ। नंबर पता होई गवा। देख लो, ई दुई नंबर इकट्ठे दिखावत है। हाँ। एक नंबर स्टेशन के पास में दिखावत बाटे। अच्छा। हाँ, ये दुई लौंडे इकट्ठे बाटे, जोने जोने नंबर पर बात भवा रहा। तो एक काम करो। हाँ। हुआँ फोन कर दियो। हाँ। वह थाना पर। अच्छा। होका पकड़ाए। हाँ, हाँ। और हमरे इन्हें पकड़ो। चलो ठीक। हाँ, आओ बैठो गाड़ी। चलो साहब, हम फोन लगाए। लगाओ, यही लागे लगाओ। हेलो, अरे तोहरे इलाका में हमारे को पुलिस में स्टेशन के पास में फटाक से जाके पकड़ो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है साहब, जय हिंद। साहब। हाँ। ये कितना लगा पहुँचा वाले हैं, बस ये करीबे में है। तो जैसे गाड़ियाँ यहीं रोकी? हाँ, रोक दो साहब, रोक दो, रोक दो, रोक दो, पैदल चले पड़ी अब। हाँ। हाँ, हाँ, रोको, रोको, रोको। बस एकदम, यहाँ देखो बिंदिया टिप टिप दिखावत नहीं है। हाँ, हाँ। बस एकदम करीबे नहीं, कहूँ घर बना बाटे, घरे में है। आओ, आओ, फटाक से आओ। यार, गांड फाड़ के हमारो सार लेके भाग गवा, अब का होई? गांड हमरो फाट, कारण साले ओकर साथ ना करो, छिनरा देखात रहा हम, मैं अब माना नहीं। जान पे इसको इतना टाइट दरोगा है, पेल मार डरी है। आओ साहब, आओ, यहाँ से, यहाँ से, ये लोग साहब। ए, बाहर निकल। चल निकल साले। लड़की लड़की भगे, लड़की भगे, लड़की भगे, लड़की भगे, बता दे। अरे, हाँ? अरे साहब, सुनो पहले। तोहरे रंगबाज हो, वही दिन हमें पता, उन्हीं हुआ साले। हाँ, हाँ, उन्हीं। चल, वो कहाँ रे? जुल्फिया वाला। उहे सार लागत है लेके गवा। वो कहीं नहीं जाना। कहाँ रे जुल्फिया वाला? हम नहीं, ये इनके लगा फोन करे रहा। कहाँ है जुल्फी वाला? ये इनके लगा फोन करे रहा। अरे है, कहाँ है जुल्फी वाला? साहब। ए, बाहर निकालो। चल, चल, भाग। इन्हें सालन का। कहाँ है? भाग गए लेके साहब। कहाँ गवा भाग के? उहे लेके भागा दिल लगने का? लुधियाना। तो साले नहीं के तोहरे सब भगावे में तोहरे सब पूरा हाथ है, फुल हाथ है साहब, इन्हीं दोनों मिला के। ले चलो थाना तो बताई। साहब, हमार का गलती है? थाना चलो। साहब। हाँ। तूरा दहिया इनका कुल हाँ, तूरा बंदरवा लेटाए का। ई बताओ सार लोग, जब जाना रहे हो हरामी है साला जुल्फिया, तो ओकर साथे काहे रहे तोरे? नहीं लागत साहब, नहीं। ये का लागत सारे को 500 रुपया खातिर गांड मराई। कान पकड़ सारे, कान पकड़, कान पकड़, कान पकड़। मुर्गा बन, मुर्गा बन। कान पकड़ साले, बैठ, बैठ ऐसे। मुर्गा बन, सार कही थे। रुको सिपाही, फोन आवत है। देखो साहब, ये करो। हाँ सर। अच्छा, अच्छा, ठीक है, ए सिपाही, हाँ? जाओ ना, लड़का लड़की लेके आओ फटाक दे, जाओ। हाँ, ये लेके आओ। पकड़ के साहब? पकड़ के। बहुत सही। कहाँ बच पाई है हमरे चंगुल से? तोहरे लोग का जिंदगी झाट हो जाई, एक बात जाने रहो। यही सारे के लागे। हमार साहब नाहीं गलती है, बिल्कुल, हमार झांट भर गलती ना है। केकर है गलती है? हमरे। साले, हम कहा रहे गलती ना है? हाँ। अरे चलो, चलो। गलती ना है साले, वैसे पकड़ के आओ। कितना मजा लिहो रहा तोहरे? हम ना साहब, पूरा मजा वही ले रहा। वही ले रहा मजा। हमरे सबका खाली गन्नक बाहरे खड़ा कइ दे रहा। जबान ना चलाओ, जबान नीचे करो, चुपचाप बैठा रहा वैसे। ये जाने रहा सार लोग बच्चा बा। अरे बचपन है, तोहरे लोग के ऊपर 376 लागी। ना साहब। और दोनों जने जाबा जेल। हाँ। अरे साहब, बरवा छोड़ दो। ए! मारो, मारो, साले। हमें, हमें कहा गाड़ी सामने मारी। जुल्फी रखा साले, रंगबाजी करा था। साले हमें कहाँ लेके गए साले ओके लड़की रे? तो उ धक्का दे पीछे का नहीं बोला था। साहब, हमारी गलती नहीं है। ऐसे आओ सारे बताई, ऐसे आओ बाहर। ये बताओ, काहे का लड़की लेके गए हो? क्या कर? वही का? हे, इधर आओ। वो अपने मन से गई। काहे गए रे? प्यार करे थे तो जाब नहीं। प्यार करत हो? हाँ। कितना उमरिया है? 21 साल। 21 साल। तब साहब बोले और भरे ना अपने बाप महतारी तनको लाज लिहाज करे चाही, नहीं करे चाही? बाप महतारी मरे जाए, हमार बाबू हैं बस। बाबू हैं बस? मैं का कहबो साहब? हे, ओकरे बाप का फोन करो। सिपाही। मालिक हाजी और का? कुछ गंधात है। गंधात है, मुर्गा ऐसे कटत है साले। गंधात है, ठोर पड़ गया तो तू बेहोश हो जाबो। साहब। हरामी साले। साहब। हाँ। चिरौंजी लगा फोन लगाई। हाँ, लगाओ का। साहब, कहूँ रूम हो खाली? किस रूम? हेलो। कहाँ बे रे? अरे का, का बे? थाना से बोल रहा हूँ। हाँ, तो फटाक से आओ थाना पर, लड़की तार मिल गई। हाँ, फटाक से आओ। किस रूम रे? जैसे दोनों जने रेस्ट कर ली थोड़ा। रेस्ट कर ली? हाँ, रेस्ट कर ली साले। हम तो का हुआ रे? साहेब, मेरे गड़िया में बांस खोस के सारे उल्टा लात कहाँ बांस है यहाँ? काट लाई थे हम ना। ये कानून में ना लिखा है भैया कि गाड़ी में बांस दियल दो, ये कहूँ हम ना, हम तब साले थाने खड़े करूँ, पूछत बात रेस्ट करे करते। आवाज ना, तो जैसे आवाज ना निकले मुंह से। दरोगा। जवन पूछब, जवन बताओ बस। दरोगा एक बाप का ना साथ साहब। हुआ, साथ साथ मरिया। आई गए, कहाँ रही रे? हे, हे, ए, थाना पर कहाँ हो? ये परिवार घर, कहाँ हो तू? थाने पे है साहब। थाना फान तो यही में थोड़ी पकड़ सकत हो। तो हमार बिटिया हो। हाँ, तो बिटिया हो तो नॉर्मल से बात करो। साहब, ऐसे पूछो कर बिटिया को उमरिया सही, सही, सही कितना है? सही उम्र कितना है तोरे बिटिया के? 17 साल साहब। तब तो नाबालिग ही। हाँ। मुकदमा लिखो साहब, जेल भेजो। अरे साहब, 17 को तभी कैसे कुल कै ले जात? का कै ले जात? वह कुल। ऐसी आओ। का कै ले जात? वह साहब। का मतलब है तोहार? अब का बताई साहब, तू ना समझदार हो, तोरा पढ़ा लिखा हो। छोलाए दे मुड़वा, गदहा बैठा न चाहे पूरे इलाकवा में। साहेब, हमरे बिटिया के है बहलाए फुसलाए के इनके सब भगा के लेके गए रहे, इनके तीनों जने मिलके। और ये दो मिला हमरे घरे एक दिन आए रहे। ए, साले, अपने कहीं ना, हमरे सबके ऊपर ऑब्जेक्शन न लगा बिन फालतू। तब का कहते, हमें घर आओ दिना का करे गई रहे, तो कौन हींग बेचत थी? साहेब, हींग बेचे? बाबा। हींग बेचे साहेब, हमरे घर। हींग बेचे जाते सार लोग हुआ। कहाँ के यार हो? कहाँ सारे हींग लेके आते बता? या साला बेच अरे, सारे या साला, साला बेच रहा। कहाँ से? या बेच रहा साहब। क्या भेजा? या नहीं। हम कहीं तो कौन कूद पारी, हम तो या, या। सारे बेचे कहाँ ले रहे हो? कहाँ ले रहे हो? नहीं। अरे, तो ना के, हमें देखो साहब, क्या बकवास है। देखो साहब, क्या बकवास है। चुप रहो। नहीं, फजल्ला बात रहा कि हो को बात। उचित बात, घरा के गए रहा। क्या घरा गए? ये तो मिला गए रहा, लेकिन मियाँ हाथ यही लागत है हम। घरा का गए रहा रे तैं? साहब, ज्यादा पूछताछ ना करो। हाँ। सीधा मुकदमा करके बलात्कार में तो सारे फंसाओ। हाँ। चलो, तीनों जन के नाम लिखो। हाँ। हे साहब, हम तो कहते हे, सुनो। 20 लाख एक काम करो। मुकदमा ना लिखो, 20 सुनो बात। हाँ। तू अपन लड़की ले लो, अपने घरे जाओ। हाँ, साहब। ठीक? और जब कौनो काम लागी थाना पर फोन करब, चला आयो। हाँ। ले जाओ, जाओ। जा, ले, ले। जा। तब हम का करब अब? जाओ। तू चलो चक्की पीसो जेल में। साले तोहरा सबका फांसी का सजा होई। बड़ा माने साहब, हमार सबका कौन गलती? हमरे तो मिला के। वहू साथे घुन पीस जात है साहब। वहू साथे घुन पीस जात है, काहे ओके साथ के रहा, जब जाने रहो हरामी है, तो ओके साथे काहे रहो तोरे दू जने? साहब जैसे कुछ जो कहा कुछ बात चाह रहे रखो, हमसे बात करो, साहब से बात मौका मिली हमें। का? कुछ कहे लिए मौका मिली? साहब कुछ बात नहीं करी है मुलजिम से। तब के करी? कवन बात तोहे करे के है? एक ठो रहा गुप्त बात, जैसे चल तो बतवा ले तो थोड़ा सा। बतवा ले सिपाही। चलो, हाँ। आओ। Come here. हाँ, बताओ। ए, हथवा कहाँ रखे हो? नीचे कर। अरे साहब, हाँ, बताओ, का बात ऐसा है? हाँ। हमार पप्पा दुबई। अच्छा। चाचा हमरे प्रधान। हाँ। और हमरे खानदानी अमीर है। अच्छा, जैसे रईस हो। हाँ, 1 करोड़, 2 करोड़ के इनकम महीना में। अच्छा, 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 अच्छा। तो मतलब का कैसे जैसे ये कहा रहे हैं, कुछ लई दे लियो, हमें छोड़ दियो। अब देखो भैया, अब उन्हें दोनों मिला यह कुल केस में है, यह कुल केस में जल्दी मुलजिम बचत ना है। ये मत लागी कम से कम 12.5 लाख रुपया। तब 15 ले लियो साहब, 12 तो तू कम बताओ। मामला ले ले, तोहार जान लो के नाव रजिस्टर से हट गो। सुनो। अब पेला जी, वही कुछ। 2 लाख तू एक्स्ट्रा देबो का, साहब का ना बतायो। अरे वो तब तो तहार रही। अरे तब तो लेकिन तू हैंडल करो कोनो में का। आओ, हैंडल है, आओ। हम कहे नाहीं रहा साहब कि हमार बेजा नाहीं है। देखो साहब, हाँ। ये लड़का का बिल्कुल गलती नाहीं है। ये सारे दोनों मिला, यका कोनो नशा का गोली खवाए के साथे जबरदस्ती काम करवाए भी नहीं। हम कहे अच्छा, अच्छा, हाँ। साहब, हमें नशा का ई सार भांग का गोली खवाइस और ई साला दारू पियाई रहा। सब कहिन कि एका तू लइके जाओ आगे, हाँ। फिर स्टेशन पर आइ मिले, दोनों जने लइके चला जाबे, तो हम निपकावे वह लड़की का दू जने दूसरे देश में बेचे ले जा रहे हैं, हाँ। फंसाई दिए। अरे साहब, बिल्कुल ना करा जाए। अरे साहब, सुनबो। साहब, 12 नाहीं, 15 लाख रुपया कैश देते का छोड़ दो, वहीं दोनों लोग सारे पेल दो। ठीक, ठीक, ठीक। साहब, हाँ। यही सारे आज से ना, बहुत पहले से तस्करी करत थे। अच्छा साहब, एकर बेचारे मुँह देखो, है कौन मसला है? कितना बढ़िया सुंदर। बाप का क्या नाम है? हाँ? बाप का क्या नाम है? ईमानदार। ईमानदार के लड़का हो तुम? हाँ। तो काम करो। सारे, ये सार लड़की बेचा लेके जाइए। हे का? सारे, सारे के लड़की बेचा रे। लड़की बेचा रे। लड़की बेचबे। हरामी साले हो। हमारा एक अधिकार ना है साहब। साले बस। दांत से मर जाओ साले। हाँ? साले साहब, ये साले लड़की, भोली भाली लड़की का अपने जाल में फंसाए का बेचा। एक काम करो। साहब, ये मेरा आदमी कैसे चौराहे पे खड़ा करके गोली मार दिया चाहिए। हे भाई साहब। साले गोली तुम्हें मारे। ए बिलान दास, क्या नाम है तुम्हारा? बिलान दास। बिलान दास। इनका भेज दो साहब, घरे जाए। जाओ घरे। हम जाए थे लेके आई थे। इंतजाम करके सिपाही मिलत हैं तुम्हें। जाओ। 3.5 घंटा के अंदर फलाने चौराहे पे। वो बताई दी साहब। अरे जाओ भाई, बकचोदी ना करो, जाओ। चलो ठीक है, हाँ, जाओ, जाओ, निकलो। हे सिपाही, हाँ? चालान काटो। सालन का तत्काल जिले भेजो। का नाम है रे? गोबरे। बाप का नाम? साले नाम देखो गोबरे। बाप का नाम रे? चूतिया प्रसाद। चूतिया प्रसाद कौन नाम हुआ? कौन नाम हुआ सारे? बाबा धरा दी रहा था, हमें क्या पता। अच्छा, चलो। चूतिया प्रसाद। और गाँव का नाम? गाँव का नाम तुर्कन जुआत। तुर्कन जुआत। चलो, सो साइड में हो साले। बताओ ना। चिकारा। चिकारा? ई चिकारा कौन नाम है रे? साहब, वो बहुत मच्छर का औलाद है, तो पता चिकारा नाम है। अब बाप का क्या नाम है? लखई। लखई। गाँव का नाम? मुर्गी जुआत। मुर्गी जुआत। चल साइड में हो तो। साहब। हाँ। अब इनका हम लेके जाए थे जिला पे भेजे। तत्काल यही लागे ले जाओ। सार लोग तो है सबका जिंदगी झंड होए के बुढ़ाए जाबो तब जेल से छुटबो। ये का बताए दी थे साले। साहब, माफ कर दियो। अरे साहब, अरे सार, माफ करो, साहब, तीसरो गोड़वा पकड़ ली, माफ कर दियो। तीसरा गोड़वा पकड़े माफ होत है, इतना बड़ा गलती काम किया तोरे सब है। बैठ साले, बैठ। बैठाओ साहब, वो मारो साहब, दू झापड़ मारो। बैठ, बैठ, बैठ। स्वागत ले लो, स्वागत कर दे। बस रहे दो साहब, रहे दो, रहे दो, मर जाइए, रहे दो। अरे, रहे दो साहब। जिंदगी में ना हो, कान पकड़ सारे, कान पकड़ के जिंदगी में करम ना हुई। ना, अब ना हुई। अरे, अब बच्चे तो अरे साहब, अब सजा होएगा तो कान पकड़। जाओ, ले जाओ।